हम सूती रहि गएन। अब्बे जे तो बुढ़िया जान जाई कि हम एतना देर तक सूती हई, तब पूरा घर सिर पे उठाए लीहैं। कर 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 बरसिहैं अब्बे हमरे ऊपर। दादा रे दादा, बिजली जैसे कड़कथिन, अब्बे वैसे कड़की बुढ़िया हमरे ऊपर। अब का करी, अब का करी दादा, कुछ समझ में नाहीं आवत बाटे। बुढ़िया के चिल्लाए से बची कैसी हम, कैसे बची? हमहू देखा पागल अस का जनी का बूढ़ा टूढ़ा से डरात हई। लेट होई ग तो होई ग, रोज तो सुबेरे में उठीत है ना, आज लेट होई ग तो का उखा लीहैं बूढ़ा हमार। वैसे भी काम कई कई के, कई कई के हम थक चुकी है, थक। अब हमार शरीर ना दुइ चार दिन के लिए आराम मांगत बाटे, आराम। चलित है हम ना बीमारी का बहाना धरब, वैसे तो हमें आराम मिली नहीं, बीमारी का बहाना धइ लीत है। दुइ दुइ जनी देवरान है, आपन नीचे से ऊपर घर संभारे। अब हम दुइ चार दिन आराम करब, ओकरे बाद में हम कोनो काम करब। हाँ, हमार अम्मा सिखाए रही कि बिटिया हो, जब मन ना करे काम करे के, त चाहे मूड़ पिरात बा, चाहे पेट पिरात बाटे, ओकर बहाना मारि के आपन खर्राटा ले लिया करौ, नींद उद आपन पूरा कइ लिया करौ। त आज हम अपने अम्मा के कहे पे चलबै। हाँ बहिनी, आग लागे धुआं फूटे, काम और काज जिंदगिया भर तो करही के रहत है, कभो ना आराम मिलत है, त काहे ना हम आज बीमारी का नाटक धइ के आराम कइ लियई, है नाही ताव। बड़की, ए बड़की दुलहिनिया, शैतान का नाम लियो, शैतान हाजिर। आओ बूढ़ा, आओ, आज एक चुल्लू पानी न पइबू हमरे हाथे। आओ, आज हम ना तुहसे सेवा करवाए लिहन आपन, त हमरो नाम फलानी नहीं। हाँ। ई देखा मोरी मैया, ई हमरे घर का धिया पतोहिया हुए, सात घड़ी भर सूतत बाटी, सूतत। केहू घर कैसे बहिन बिटिया पतोह सूतत होइहैं, जौन मेर का हमरे घरे हुअत बाटे, हैं? घर का बड़ी बड़कवा हुए, परी बाटी अबहिन तक परी। मोटका, हे मोटका, मने तहार सुबियर अबहिन नाई भा का? रतिया भर पहरा हरा दियो है का? मने इतनी दुनिया तक सूती बाटिउ, हैं? उठबू कि नाई? आय, आय, अरे अम्मा, अरे सासू अम्मा, पूरा दहिया तो जैसे लागत बाटे कि मुंगरा और डंडा से पीट ढारे हुए हम्मै। अरे अम्मा हो, कब से उठी है हम? 5 बजे से उठी है, 5 बजे से, लेकिन खटियावा पर से हिम्मत नाई हुअत बाटे कि उठ के खड़ी होई जाई अम्मा। बहुत दर्द बा शरीरिया में, हहुआई का बुखार चढ़ा बाटे, हहुआई का। आई रे मोरे मैया, हमें लागत बा 200 डिग्री होई गा बा बुखरवा हमरे। बुखार चढ़ी गए। अबहिन रतिया का डुबकी भात कढ़ी कुल बनाए रहिउ, थरिया भर खायु और सुबेरे हुअत बीमार होई गयु, हैं? अरे सासू अम्मा, बीमरिया का बताए, काई का कि हम आवत हई। हाँ, नीक सूख रहन त बनाएन खाएन, आज बीमार हई त सुनावत बाटियो। आय, आय, अरे बाप हो, अरे मोरे मैया हो। देहिया तो गरम नाई लागत बाटे, कौन मेर का बुखार चढ़ा बाटे ई? अरे अम्मा, हम्मे ना ऊपर वाला बुखार नाई हुअत है, अंदर वाला बुखार हुअत है, अंदर, अंदरवा से देहिया जरत बाटे जैसे आग, ऊपर से नाई मालूम पड़त है। बहुत तेज बुखार चढ़ा बाटे अम्मा, 200-250 लागत बा डिग्री भय बाटे बुखरवा। अरे बाप हो, उठ नाई पावत है अम्मा, उठ नाई पावत है। आज तो लागत बा हमें कुछ काम वाम भी नाई हम कर पाइब अम्मा, बहुत हालत खराब है हमार। ये बाप रे बाप, एतना हालत खराब बाटे दुलहिनिया का, हम कही कि ऐसे मन बढ़ई कई के सूतत बाटी। आहि रे मोरे मैया हो, कतना उल्टा सीधा हम बोलू दिहन बेचारी का। दुलहिन, हे बड़का, कामे काज का तू टेंशन ना ले, तू आराम कराओ, आराम, आराम के सख्त जरूरत बाटे तुहैं, तो तू आराम कराओ। और कलिया हमहू कैसा लागत रहा, हमार तबीयत नाई ठीक बाटे, दवाई मंगाए रहन बटउआ से, ना हुए एक खुराक हुए खाई लिया, और नाई आराम हुए तो संझा के बंगाली डॉक्टर के यहाँ भेज दिया भाई। अब बुलाई थे तोहरे दोनों देवरनिया के, अपन जौन काम वाम करे के बाटे बताई दो, उन्होंने कर डरी हैं। अरे बाप रे बाप, बिना बीमारी के हम दवाई खाई ली, बीमार ना रही तबो बीमार होई जाई। अरे बाप रे बाप, अब का करी, अब का करी, कैसे हम दवाइया खाब? ए छोटकी मझलकी, अरे वही डहरिया पे ना दवाई धरे है, ले आ तो, ले आ, दोनों मिली है आओ। अरे बाप रे बाप, बिन बीमारी का हम बीमार होई जाब, खाली पेट दवाई खाई लिया तौ। सुबेरवा का पचलहरवा 4 बजे ही खाएन है हम, एक बटुला भात और एक लोटा कढ़ी धरे रहन लुकवाई का, वह खाएन है। अबहिन तक कुछ खाए नाई है। बुढ़िया दवाई खियाई दी, तब चकराए कहूँ घुमरी उमरी आए, कहूँ हम बीमार न होई जाई दादा रे दादा। दुलहिन, हाँ, अम्मा। टेंशन न ले दुलहिन, दवाई बहुत बढ़िया बाटे। अब खाई लेबू ना, 1 घंटा में अब दर्द को हाथ छूमंतर होई जाई। हमरो ऐसे 2 दिना पहले पिरात रहा बहुत। मंगावत है, छोटकी मझिलकी लेके आवत है, अपन खाई लो, आराम कराओ। का बे सासू अम्मा, कैसन ई दवाई वाई मंगाई हो, केकर तबीयत खराब है? अरे मझिलकी दुलहिन, ये तोहरे जेठान के तबीयत खराब है, अंदर से इनके बुखार चढ़ा बाटे अंदर से, और देहिया भर बहुत पिरात है, तो वो कहन ले आओ खवाई दे दवाई, अब आधा एक घंटा में ना आराम मिल जाई इन्हें। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, का होई गा दादा तुहैं अचानक बुखार चढ़ी गए? लेकिन आई गई भतार काटो गोरहर का हुज्जत करे, आई गई मुड़वा ठंडा बा, गरम नाई बाटे, हई ना हऊ ना, हई ना हई ना, भतार काटो नहीं कहे। जीजी, ये हमारे जीजी। का हुआ? अरे माई, बोले का हिम्मत नाई हुअत बाटे, लेकिन तोहरे दुनो जनी जे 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 मार का किहे बाटियो। अरे दादा हो। अच्छा जीजी उठा, उठा, तू उठ के बैठा, ई दवाई खाओ एक खुराक, उठा, अब देखो आधे घंटे में टन टन होई जाबू। उठा जीजी। रख दिया ललका, रख दिया, अब खाई लेबा हम दवाइया, परेशान ना हो तोहरे लोग। कौन परेशानी बाटे जीजी, खाई ले ले दवाइया। लेकिन हाँ हो, तनी एक गिलास पानी ले आओ जीजी, दवाइया खाई लिए। हाँ, हाँ, ललका जीजी लाई था। ले जीजी पकड़ो, ले आओ, ले एक ठो निकाल के गोलिया खाई ले आओ। ले पकड़ा जीजी, पनियो ले आइन, खाई लो दवाइया। अरे बाप रे बाप, इन्हन दोनों मिली तो हमरे पीछे पड़ गई, पीछे। जब तो हम ई दवाई खाई लेब ना, तो बिन बीमारी के हम बीमार होई जाबे। अब कौन तरकीब लगाई कि हमें दवाई ना खाए के पड़े रे मोरे मैया हो। या पकड़ा जीजी। अरे मझिलकी छोटकी, किचनवा में कैसन बर्तन गिरे का आवाज आवत बाटे? कुकुर बिलार तो नाई आई गए? कहूँ दो दो पी लीन ढरकाई दी तब का होई? जा, जा, तन्ने दुनो मिली देख किचनवा में का आवा बाय। जा जल्दी। अरे बाप रे बाप, ललका जीजी हो, दूधवा दुहि के आए रहा, वैसे ही धरा बाटे। कहूँ सही में कुकुर बिलरिया ढरका ना दिया है। ए माई, नहीं का तुहे कहिला सिकहरा धई दो, सिकहरा धई दो, तुहू ना बहुत लापरवाह बाटियो। जल्दी चल, जल्दी चल, नहीं तो कुकुर बिलरवा सही में ढरकाई दी ना तो कुल बेकार होई जाई। चल। गई माई लोग, इनके दुनो जन के तो खदियरन, अब बची बूढ़ा, अब बूढ़ा के कैसे हम खदियरी? आइला दुल्हनिया, अरे अरे अम्मा हो, देखो दुआरा पे कुकुर केतना कुल्ले हइन, अब हग मुद दिहा ना तब वो काम बाढ़ी जाई अम्मा, भगाओ, भगाओ जाई के भगाओ, दादा रे दादा, हम काहे बीमार पड़ी गयन, बीमारियों में नाई हमें आराम बाटे, देखो कुकुरे कुल भगाओ अम्मा। ओहो, ई कुकुर बिलार त आउर जीव के नरक किहे बाटिन। हमहिन हमार पतोहिए दुनो दुआरा मोहारा बाहर बाहर के साफ किहे हइन। सही में कउनो हग मूत दिहे ना त उहो अथुआ काम बाढ़ि जाई। ऐसे हमार बड़की बीमार होइगा बाटी। चली भगाई डंडा लइके उन्हन का। नहीं तो दवाइया खाई लियो, खाए के फिर आराम किहू। हाँ, हाँ, अम्मा, हम दवाइया खाए के ही आराम करब। जल्दी भगाओ, नहीं कउनो हग दिहे, जल्दी जाओ अम्मा। जा, बुढ़ना नहीं कहे, दवाई खियाए लपटियान रही सब जनी हम्मे। हाँ, बिन बीमारी का बीमार होई जाई हम दवाई खाई के। भगाएन सबका अपने अपने राहे गई, हैं, नाही तब। अब ई दवाई के का करी हम? एक काम करी थे, एक गोली निकाल के फेंक दी थे, सबके लागी कि हम खाए हई। हाँ, ऐसे ही करी थे। चलो आओ दवाई राम, तोहरो काम तमाम करी थे, आओ। रख दिहन दवाई दर्पण, अब चली था आराम करे। बड़के चाचा, ए बड़के चाचा, अब का भा हो दखिनहा, का मार का जे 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 किहे बाटियो, तनी आराम कइ लेवे दियो। ए हमारे जीजी, हम कहत रहन कि कुछ चटकार खाए के मन कहत बाटे, खाए के मन कहत हो तो बताई दियो, जाई थे खाना बनावे, तो उहे बनाए डारी। का खाबू जीजी? अरे दखिनहा, कुछ त मन नाई कहत बा खाए के, लेकिन जब पूछते हउ त बताई दीत है। एक काम करो, छोला बनाए डारो, छोला बनाए डारो, छोला का सब्जी, और ज्यादा नाई, खाली 20-25 ठो पूड़ी बनाए डारो, एसे ज्यादा नाई मन कहत बा खाए के। का करी, इच्छावे नाई करत बाटे, एसे ज्यादा हमार ना बनायो, ठीक है? जाओ। आई माई गॉड, बाप रे दादा, खाहू क नाई मन कहत बाटे, अब 20-25 ठो पुड़ियो खइहैं। अपरंपार है बड़की जीजी क लीला दादा। अब जाबू हो दखिनहा कि मुड़वा पे खड़ी है मार के भगबे है, जातिउ नाई आपन काम करो। हाँ, हाँ, जीजी, जाइत है, जाइत है दादा, जाइत है। जेतना कहे है, ओतने बनायु। खाए के नाई मन कहत बाटे, हमार और ज्यादा खाना ना बनायु, बनायु, ठीक है? हाँ, हाँ, जीजी, ओतने बनाइब दादा। बीमार होए के बाद केतना मौज है, मौज। पूछ पूछ खाना बनवइहे देवरनिये ना, तब तो हम 2-4 दिन में और मोटाई जाबे और, हाँ। ऐसे पूछिए त ऐसे मेर मेर के खाना बनवाइब और खाबे। केतना मौज है हमार। अब 2-4 दिन नहीं, कम से कम 10 दिन का नाटक करबे। हाँ। 2 दिन बाद। हाँ, बचा तो बाटे। हम कही कि खतम होइगा होई कुल। अरे मोरे मैया हो, मुँह में पानी आइगा देख के। उ का है ना भैया बाबू लोग, हम बीमारी का नाटक धरे हई। अब हमार देवरनिया लई गए रही परस के खाए के, लेकिन चार ठो रोटी, एक थरिया भात और दुई कटोरा चिकन, बस एतने खाई पाएन। ज्यादा खाब तो इहे कहिए कि बीमारो हई और खातो हई, ई ना तो एतने खाएन और पेटवा भरा नाई। हाँ बहिनी, पहिले देख ताक लियई कि आवत ना हो, के हुए ना, त निकाल के थरिया में पहिले चाँप लेई। हाँ, पहिले पेट पूजा तब कौनो काम दूजा। यहरो ओर से त केहू दूर दूर तक नाई देखात बाटै। इहू ओर से केहू नाई दूर दूर तक देखात है। लागत है ललकी दखिनहिया खेते गए हैं, अब बूढ़ा गए हैं घर दुआरिया दियावे। अब इहे बढ़िया चांस मौका बाटे, बैठ के चली था चाँपे। परस लिहन दादा एक थरिया, अब कुल लॉलीपॉप लिहे ही छाँट छाँट के। हमें बहुत नीक लागत है। अब केहू आवे से पहिले जल्दी जल्दी खाई ली और थरिया धोए के धई दी। अब जाए के पेट भरा है। हाँ, चलिए अब जल्दी से थरिया धोए धई दी। अरे, यहाँ तो एक खाचा बर्तन धरा बाटे धोवे का। अरे बाप रे बाप। होई, हमें का करे के बाटे, ये चाहे एक खाचा धरा हो, चाहे दुई खाचा धरा होए, हमें तो ये खाली थरियवे धोवे के बाटे, धोए के ले जाई तो धय आई, जानो केहू के लागे ना कि हम खाएन है दोबारा। हाँ, बड़की जिज्जी, अरे मोरे मैया, इन्हन दोनों मिली कहाँ से टपक पड़ी दादा? ए जिज्जी, का करत ही मोर जिज्जी? आय, आय, अरे बाप, अरे ललका दखिनहा का करबै? चार ठो बर्तनवा रहा, कहेन ला धोए ली, तोहरे दुनो जनी दिन भर काम करत ही, थकी जात ही, तोहरू लोग त आखिर इंसान हुए। उहे त सोच के हम कहेन ला चली तनी हथवा बटाई लेई, लेकिन माज नाई पावत है, बहुत जोर से देहिया पिरात है। ए हमार जिज्जी, पगलान बाटू का? मने एतना तहार तबियत खराब बाटे, तू आए बाटू बर्तन धोवे? हमरे सब धोए कई लेबा जिज्जी, तू उठा, उठा। हाँ जिज्जी उठाओ, उठाओ, हमरे सब धोए कई लेबे। कुल करत ही तो बर्तनवा धोत थकी जाबे। उठाओ जिज्जी उठाओ। धोए लेबू तब? हाँ हाँ जिज्जी, कोनो महासा का बाटे नाई धोइब। उठाओ। ठीक है ललका दखिनहा, तनी हमें वही खटिया तक पहुँचाई देतू। लेटी जाते न हम, नाई चल पाइत है, बहुत हिम्मतिये नाई लागत है, कुछ खवाते नाई बाटे, का करी? हाँ जिज्जी चला। हे सासू अम्मा। का हो छोटका दुलहिन? अम्मा हो, एक हफ्ता से बड़की जिज्जी के तबियत नाई ठीक होत बाटे, खटिया पर से उतरत नाई है, ऐसे कैसे चली अम्मा? डॉक्टर वॉक्टर के बोलौतू या फिर लइके चलती उन्हें देखाउतू सुनौतू का होइगा का नाई। हाँ मझलकी दुलहिनिया, हमहू देखत हई, एक हफ्ता से खटिया पर से उतरत नाई बाटी बड़की दुलहिनिया, एतना ओकर तबियत खराब बाटे, एतना ओकर सीरियस मैटर होइगा बाटे। हमहू सोचत हई कि ले चली ओका कोनो बढ़िया डॉक्टर के देखाई देई। सोचा ना सासू अम्मा, लइके चलो, आजकल बीमारी का कौनो उ नाई बाटे, अंदरे अंदरे कौनो और बीमारी होइ जाई तो लेना का देना पड़ जाई। जहाँ 2 रुपया की चीज तहाँ 4 रुपया लागी अम्मा, तो लइके चलो बड़की जिज्जी के देखाई दियो। हे मझिलका दुलहिन, एक काम करो, बड़की तो चल फिर पौते नाई बाटी, ओकर हिम्मतिये नाई लागत है। एक काम करो, एम्बुलेंस बुक कई दियो और लइके चलियो ओका दवाखाना। ठीक है सासू अम्मा, एम्बुलेंस बुक कई दी थे। चली तो पहले बड़की जिज्जी का बोल दी कि लइके चली था उन्हें दवाखाना। हाँ, हाँ दुलहिन, चला, हमहू चली था, चला। दाल बिना भात के, भातार बिना रात के, मनवा न लागता। सजनवा करन वीडियो कॉल के, देखे के मन करता। सजनवा करन वीडियो कॉल के, देखे के मन करता। यह लिया, बनी गई एक ठो और वीडियो। एक हफ्ता से ना हम 10-10 ठो वीडियो पोस्ट करी था इंस्टाग्राम पे। हाँ, हमारी इंस्टाग्राम ऐसा ही तो बहुत बढ़िया चलत बाटे। हाँ बहिनी, ई वीडियो हमार अगर वायरल होइ जाई ना तो हमहू फेमस होइ जाबै। और जब फेमस होइ जाब ना तो चाहे जहाँ जाब आइब ना तो भीड़ होइ जाई, भीड़ लाग जाई हमें देखे खातिर। अरे मार माई रिया। बड़के चाचा, आइ गई बड़की जीजी का माई लोग। का जनी का हरदम घटा रहत है, हर 2 मिनटवा में बड़के जीजी, बड़के जीजी करत चली आई हैं, हैं नहीं तो। बड़की जीजी, ए बड़की जीजी, ए जीजी, उठ के बैठा, उठ के, लइके चला जात बा हमरे सब तुम्हें बड़े अस्पताल में देखावे। जीजी हाव। काव कहत बाटियो? हमें बड़े अस्पताल में लइके जाती हिन देखावे, लेकिन काहे? हाँ, हमार बड़की जीजी, एक हफ्ता से पड़ी है, अब अंदर अंदर और कोनो बीमारी होई जाए, तब का होई? यही नाते हमहू और दखिनहा बूढ़ा से कहेन कि कहूँ बढ़िया अस्पताल में लइके चला बड़की जीजी का, देखाए सुनाई दियाओ। अरे भली भनही का तोहरहू लोग एकदम से निहाइता बाटू। कौन जरूरी बाटे इतना खर्चा बर्चा करावे के? देखा से बाटू पैसा कौड़ी के इतना परेशानी बाटे। अरे ही बंगाली एक डॉक्टरवा से एक आध खुराक और दवाई खातन ठीक नाई होई जातन, तोहरे लोग मार घबराई गयू। ए दुलहिन, काहे नाई जरूरी बाटे? पैसा कौड़ी आवा जावा करी, तुसे बढ़ के थोड़ी ना पैसा कौड़ी बाटे। हाँ, परिवार सबसे बड़ा धन हुआ था दुलहिन। अरे सासू अम्मा, झूठो परेशान बाटिउ, हम ठीक होई जातन दुइ एक दिन में। आई दुलहिन, एक हफ्ता का दिन ओराई जात बा, अंदर अंदर तोहरे बुखार हुअत बाटे, कहूँ हड्डी वड्डी में चला जाई और दिमाग उमाग में चला जाई, पगला सगलाई गई तो उहे तू टेंशन होई जाई। ई नाते तुम्हें बढ़िया दवाखाना लई चली थे। अरे मोरे मैया, अब का करी, अब कौन दिमाग लगाई रे दादा कि हम ना हॉस्पिटल जा पाई। अब गएन तो बड़ा बड़ा उहे सलाइन चढ़इहैं, ग्लूकोज चढ़इहैं, सुई लगइहैं। नहीं, नहीं, हम नहीं चाहबै, हम नहीं चाहबै, हम कुछ करे के पड़ी हमें। लेकिन का ऐसन करी, का करी, का करी रे दादा? हाँ, आई गे दिमाग में आइडिया। मझिलकी, बोलाए रहे एम्बुलेंस, फोनवा किए रहे? हाँ सासू अम्मा, हम फोनवा किए ना, कहत रहा 2 मिनट में आई थे, आई गे होई बाहरवा। अच्छा तब ले चल, पकड़, पकड़ दोनों मिली बड़की का और लेके चल पकड़ के। चला उठाओ बड़की जीजी, चला जीजी पकड़ ली है, चला उठाओ। छोड़, छोड़ हमें, छोड़, छोड़ हमें, छोड़। अरे दादा, अरे दादा, अरे मोरे मैया, ई का होत बाटा बड़की जीजी का? नहीं छोड़ब, नहीं छोड़ब। चुन चुन का बदला लियाबै, एक एक जन से बदला लियाबै। बड़की, या बड़की दुल्हनिया, का होत बा का? ई का होत बा दादा? ए बुढ़िया, कौन दुल्हनिया? कौन दुल्हनिया? कौनो दुल्हनिया उल्हनिया नहीं होई हम। हम नहीं होई। हम पिपरवा पर रही थे, पिपरवा पे। हाँ, हाँ। पिपरवा पर की चुरैलिया होई, चुरैलिया। ई मोटकी रोज आवत रही रतिया घूमे वहीं खाए के बाद। पकड़ लिहन, पकड़ लिहन या का। बहुत घुमास लाग रहा ना करे, ई नाते। ए चुड़ैल बहिनी, छोड़ द्या, छोड़ द्या, हमरे मोटकी पतोहिया के छोड़ द्या। उ केथू लायक नाय बाटी, तू हूँ ना एकदम पगले बाटी, जौने शरीर में आइगा बाटी। छोड़ द्या, छोड़ द्या हमरे पतोहिया का। अब कहत है बुढ़िया, एकरे ऊपर नाई आवक रहा मोटकी का, नाई आवक रहा एकरे ऊपर, का देख के आई गई ओकरे ऊपर सवार होई गई। अरे वो बड़ी गन्हाउर बाटी मोटकी, चार चार दिन पाँच पाँच दिन नहात नाई, जानियो। अच्छा, तो ऐसन बात है तो हम तोहरे ऊपर आई जाई था। आई, आई का, आई, आई बूढ़ा तोहरे ऊपर आ। नहीं, नहीं, ई बूढ़ पुरनिया के ऊपर का करबू आई का दादा, तू हूँ एकदम से लागत बा पगले चुड़ैल बाटियो। ए चुड़ैल बहिन, केहू के ऊपर ना आओ, जहाँ से तू आए वहीं चली जाओ। हमरे बड़की जीजी का छोड़ दियाओ। अच्छा, ऐसे छोड़ दी तोहरे बड़की जीजी का? हमें पहले कुछ खाए के दियो, खाए के, बहुत दिन से भूखी है हम। खाए के चाही ना तुहे, रुका हम लेके आवते हैं तोहरे खाए के लिए। चली दादा, कोनो बाबा बसे लवांग वांग झराई वराई के ले आई दे दी, खवाई दे। हमरे पतोहिया के चुड़ैलिया पकड़ लिया बाटी पिपरवा पर की दादा। अरे माई रे, तोहे खाए के चाही ना, हम ले आए तोहरे खाए खातिर। रुका, तू ही खड़ी रहा, हम तोहरे मुंह में डाल दी था, खाई लिया। चुड़ैल बहिन, खाई लिया। बड़की जीजी। हाँ, अरे राम रे राम, मुड़वड़वा काहे इतना भारी भारी लागत बाटे? अरे, ललका दखिनहा, सासू अम्मा, तोहरे लोग कब आए हमरे कमरवा में, हम नाई जान पायन। अरे मोरे जीजी, तोहरे ऊपर जौन खतरनाक चुड़ैल लपटियान रही है दादा रे दादा। चुड़ैल? कैसन चुड़ैल? कहाँ चुड़ैल हमरे ऊपर लपटियान रही? तोहरे माई का भूतवा लपटियान रहा तोहरे ऊपर मटकाओ, एतना तू नौटंकी बाज हयू। नौटंकी बाज? ई कैसन बोलती हू सासू अम्मा? हमरे कुछ होशिये नाई बाटे। का भाई? मटका भैंसिया, बहुत पाठ पढ़ावत बाटू हम्मे। भले नाई पढ़ी लिखी हई, लेकिन उतना दिमाग बाटे हमरे, समझियो। जौन तुहे लवंगिया खियाएन है ना, कौनो आबा बाबा का लवांग नाई रहा। उ घड़ा में की लवंगिया लाई के तुहे खियाएन है। और लवंगिया खियौते तू नीक होई गयो। ई समझ में आवत बाटे ना कि तू नौटंकी किया करती हियो। अरे सासू अम्मा, ई कुल काव कहत हू, हमरे कुछ समझ में नाई आवत है। तोहरे नाई समझ में आवत बा ना मटकाओ, हमरे कुल समझ में आवत बाटे अब, समझियो? एक हफ्ता से नौटंकी कइके बैठी रहियो, एकरे मतलब कुछ भय नाई रहा तुहे, काम के चक्कर में ही तू नौटंकी किहे रहियो। झाड़ फूक वाला लवांग तुहे नाई खियाएन है, आ ई घरे के लवांग खियौते तू ठीक होई गयो, तोरे ऊपर भूतवा लपटियान रहा मटकाओ, हमन के तू डरुआवत रहियो। जाओ हमार बड़की जीजी, ई उम्मीद नाई रहा तू से। अगर मुंह खोल के कह दिए होती कि हमें आराम चाही 10 दिन 15 दिन, तो हमरे सब ऐसे तुहे कौनो काम न करे दिए होतन। इतना नौटंकी करे का जरूरी रहा? अरे दादा रे दादा, गा भैंसिया पानी में, हमार भंडा फूटी गए। हम जानी नाई पाइन बुढ़िया घर का लवांग खियावत ही कि झाड़ फूक कई के सही में लइका आए खियावत ही। जाओ ये हमारे जीजी, हमरे सबका मुंह खियात नाई जीजी जीजी करत, इतना टेंशन होई ग रहा कि बड़की जीजी का होई ग जौन एक हफ्ता से उठ बैठ नाई पावत बाटी। इतना टेंशन से हम दुबराए गए, दुबराए, आ इतना खेला खेलत रहे हमन के साथ है जीजी। घबरा ना मझिलकी छोटकी दुल्हनिया, तन्ने घबरा ना, टेंशन लेवल जरूरी नाई बाटे। हाँ, जतना ये मटका आराम किए हैं ना, अब इन्हें उतने घुरचे का पड़ी। एक महीना तक का इन्हें पूरा घर के काम, घर से लेके बाहर जनी ना, एक तिरिन नाई बाँचे के बाटे। इनके सजा इहे है, इनके सजा रही है। का कहत बाटू सासू अम्मा? एक महीना घर से बाहरे कुल काम हम अकेले करबे? एक हफ्ता से मजा किहू नहीं का? खटिया लेटे लेटे खात रही उर्दे दूनी, हाँ, बीमारो रही, उर्दे दूनी खात रही, ऊपर से चोरिया चुप्पा खात रहा हो अबू, केउ देखत रहा कि केउ जानत है? अहे मझिलका छोटका, कान खोल के सुन ले तोहरे दूनो जनी, अगर दूनो जन के हम ई मोटका के हाथ बटावत देख लिहन तोहरे दूनो जन के, तो तोहरो दूनो जनी सजा पावे के लिए तैयार रहियो। मोटका हो, बहुत आराम कियो, अब उतरा चल के खाना पानी बनाओ। हाँ, एतने नहीं, हम अपने बहिन के भी बोलाइत है, बहिनियन के पतोहियन के भी बोलाइत है, सबके बनाओ खियाओ मोटका। कामे के नाते ये जुलुकुआ के बीमारी नाटक धरे रही, नाटक। मोटका भैंसिया हो। कि दखिनहिया, चल तोने दूनो मिली यहाँ से। हाँ, हम आई गएन। अरे बाप रे बाप, सोचे रहन एक हफ्ता आराम करबे, मोटाई जाबे, मोटाउ गए रहन थोड़े से, 1 किलो वजन बढ़ी गए रहा। अब हमार लागत बा 10 किलो वजन घटी जाई रे दादा, रे दादा, इतना बड़ा सजा दई के गए बुढ़िया टुढ़िया।